अब देखो भइया, नेता विधायकन का सबका तो पेंशन मिलत है, हम सब जने भइया सबकै सेवा करित है, लेकिन भइया हम सब जनन की सुनै वाला कोई नाई है भइया। सबका राम जुहार, अवधी भाषा के चैनल पर भइया सबइ जनन का स्वागत है। भइया बाराबंकी मा पटेल तिराहा पर आज भइया एक तिरंगा यात्रा निकली रहै। भइया उमा सब जने कहत रहै कि हाँ, विधायक मंत्री सब जने भइया पेंशन पाए रहै, हम कर्मचारिन के कौन गुनाह है भइया, हम सब जने कोरोना काल मा सबकै सेवा कीनी है। अब भइया सरकार हमरो पीड़ा सुनै, तो भइया यू हम नाई कहित है, या पीड़ा भइया उत्तर प्रदेश पंचायती राज ग्रामीण सफाई कर्मचारी संघ के आय भइया। ई सब जने हाथेन मा तिरंगा लेहे और भइया एक तिरंगा यात्रा निकालिन है। सुनो तनी ई सब जने भइया का कहिने, तुमहू सब जने सुनी। उत्तर प्रदेश पंचायती राज ग्रामीण सफाई कर्मचारी संघ, ये तिरंगा ओपीएस यात्रा की हम लोग निकाल रहे हैं और सरकार को और केंद्र सरकार को ये अपना मैसेज देना चाहते हैं कि महोदय, ये वही सफाई कर्मचारी हैं, जब अभी कोरोना वायरस देश में महामारी फैली थी, कोई घरों से नहीं निकल रहा था और ये सफाई कर्मचारी देश और समाज की सेवा कर रहे थे। यही पुलिस प्रशासन सेवा कर रहा था, यही डॉक्टर सेवा कर रहे थे। महोदय, नेता, विधायक, सांसद, आप एक नहीं पाँच पाँच पेंशन लेते हो, वो भी पुरानी पेंशन के नाम पे लेते हो। हमको तो सिर्फ एक चाहिए, देश की सेवा के स्वरूप समझ लिए या हमारी विनती के स्वरूप हमको एक पुरानी पेंशन चाहिए। उत्तर प्रदेश में भी हमको भी पुरानी पेंशन दे दिए, जैसे बहन जी ले रही हैं, अखिलेश भैया ले रहे हैं, माननीय मोदी जी ले रहे हैं, माननीय योगी जी ले रहे हैं, माननीय सांसद जी ले रहे हैं, माननीय विधायक जी ले रहे हैं। मैं राजू धानुक, उत्तर प्रदेश पंचायती राज ग्रामीण सफाई कर्मचारी संघ से प्रदेश मंत्री, जिला मंत्री बाराबंकी, ब्लॉक मंत्री निंदुरा, आपसे निवेदन कर रहा हूँ सर, रिक्वेस्ट कर रहा हूँ, हमको भी दे दीजिए पुरानी पेंशन। जय हिंद। सबका भइया तीन तीन, हमका सबका एक पेंशन के मांग सुनी जाए। या ई सब कर्मचारिन के पीड़ा है भइया, सबके हाथन मा तिरंगा और जुबान पर पेंशन के मांग। खबर नीक लाग होए भइया तो लाइक और शेयर करो और भइया चैनल का सब्सक्राइब भइया बिल्कुल ले न भूलो।